आवाजिया जात है दादा, का भवा? आओ बैठो बहिनी ललका, आओ, आओ बैठो। का बताई हम तुमसे कि काव भवा, काव नाई भवा। का भवा जीजी, झगड़ा बवाल भवा है का? काहे तू इतना बिलिख के रोवत हियो? अरे बहिनी, काव बताई हम तुमसे, काव बताई? उ बुढ़िया भतार काटी जवन ही, अपने बिटियवन के वही दुआर बैठाए रहत ही। ओकरे बाद में कुछ कहि दीथन त बाजे के तैयार होइ जाती भतार काटी। ई नाई कहती कि कम से कम काहे खातिर बाजे के तैयार होइ जाई। अरे बहिनी, दखिनही तू आई गई, आओ बैठो, आओ, आओ, काहे खड़ी ही दादा, तोहरे ही पछन तो हमार जिंदगी बन के आयु है। या जीजी, का करी दादा, मने रोवत रह्यू, उ मेर के अछनवा धार, वहाँ घर तक अवजिया पहुँचत रहा। चूल्हा खनवा धरेन रहा हुए खाती, खनवा छोड़ के भागन है वहाँ से कि बपई आखिर का होई गा जीजी के, काहे रोवत ही इतना मोटका जीजी हमरे? या बहिनी, का बताई, का बताई तोहरे पचन से, आओ बैठो। तब जवन भवा है खिलकत तवन हम बताई थन कि कवन कवन खिलकत भवा है, कवन नाई भवा है। केतका खरती भवा है जीजी, तोहर बूढ़ा जैसे जान पड़ता है कि पहाड़ तूरत ही, गई ही वहाँ रोडवा पे चन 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 करत ही। या बहिनी ललका दखिनही, तोहरे पचन से हम काव कही, हैं? काव कही, बताओ? घर में तो देखत नाई ही कि घर में देखे, भतार काटी जैसे हली घर में, तैसे बाजे खाती तैयार होइ जाई। वहर मुँह जो है रहत ही बाजे, वहर मुँह जो है रहत ही बाजे। ओकरे बाद में दूसरे चल दिया देखे, आपन नाई देखी कि आपन देख लिए, कैसन है, कैसन नाई है। हाँ जीजी, उ तो हम जनते ही तोहार बूढ़ा यही मेर के है यही। अपने बिटियावन का नाई देखी कि हमार बिटियावे का करत ही, का नाई करत ही। चोरी, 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 तीन तीन लड़के जवान हैं घर में, लेकिन वन्हे सबका लाते करे कई के बिटियन के मारिन एकदम से नकुना कटवाए दिहिन, एकदम नकुना कटवाए दिहिन। बताओ, आखिर बेटउवे जान पइहैं तो कवन हाल होई? का करिहैं बेटउवे? बक्सिहैं? बक्से वाले हैं? हाँ जीजी, सुने रहन हम कि गउँवा महकी एक ठो लड़िका हुए और गउँवा बगलिया महकी एक ठो लड़िका हुए। जवन गउँवा महकी लड़िकवा हुए, तवने के बियाह भवा रहा, मेहररुआ आ ही अभी जल्दी में, लेकिन उ मेहरारू नाई ताकत है कि मेहरारू ताके। और उ तोहरे नंदिया के पीछा एकदम दीवाना बन के घूमत है। जैसे कहत ही तैसे, ई नाई सोची कि ई ना हुए कहूँ केहू कुछ कहे, तुरंत खाता में पैसा लगाई दी। या बहिनी का करी, यही खातिर तो भवा है, हैं? जैसे कहा है कि हंसे तो सूप हंसे, चलनी काव हंसे, वह वाली कहानी है, हैं? आपन नाई देख पाइन कि हमार केतना काव है, दूसरे के पहिले निहारे चली गई, तब का होई? मने बताओ, आज 3 दिन होई गए, मुँह पे अनाज नाई गवा है। ऐसे रही बड़की जीजी, ऐसे रही मोटका जीजी, बताओ हमें, हैं? तोहरे पछन बताओ, बोली तो हन, तो जैसे ऐसन लागत है कि हमार करेजवा वरेजवा दोहर उठा, लेकिन वह भतरा काटिन वही दुआरा पर बैठी रहत ही, वही दुआरा बैठ के नजारा मारत ही। ई नाई कही है कि कम से कम घर में तनी देख ली, ई ना हुए कहूँ कुकुर कौआ हला हुए, जेतना मजाल का है कि चली आवे। लेकिन चाहे जवन हुए जीजी, तोहार नंदिया बड़ी छिनार ही, बड़ी छिनार ही, जका कहत। एक नाई, चार के चारों, बड़ी छिनार ही, जका कहत। हम एकदम से सुनत सुनत हमार पेट पाका होइ गए, लेकिन ऐसे पेट में धसाए रह गए कि अब्बे जो कहूँ बड़की जीजी से कहबे, तो कहिहैं, "अरे हमरे नंदियन के उड़ावत ही।" लेकिन नाई, टोला मोहल्ला गाँव गढ़ी सभे कहिन कि तोहार नंदिया बड़ी छिनार ही। अरे बहिनी ललका दखिनाही, का बताई तुमसे, हम अपने पेटवा में केतना केतना छिपाए के रखे रहन कि मर्दा से कुछू ना कही, कुछू ना कही, लेकिन एकदम से नकुनन दम कइ दिहिन, नकुनन दम कइ दिहिन, बर्दाश्त से बाहर होइगा। तुमसे बताए नहीं, जब से आयन है गौने, तब से जानी थन कि हाँ, केतना काव कैसन होत है, कैसन नाई होत है, लेकिन यक्को जबान, यक्को जबान नाई खोलेन है मर्दे से कि खोल दी अपने मर्द से। नाही तो जानत ही कि बनवरिया यतना टेढ़ है और जानी पाई तब केहू के करनी बक्सी, जतना बनी जतना बनाई दी। लेकिन जीजी चाहे मानो चाहे ना मानो, बुरा तो मानी जाबो, तोहार नंदिया बड़ी बेशरम ही। चाहे जैसे ऐसे ही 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 दाँत चिदोर दियत ही, मुस्का मार दियत ही, बस वैसे चली आवत ही। अरे बहिनी, इन्हें बुरा काव माने के हो ललका दखिनाही, उ तो हम जनते ही न। दिना भर, दिना भर खाली उहे जात ही साबुन लेकर रगड़त ही, उहे पट्टा संवारत ही, पट्टा संवार के ओकरे बाद में चल दियत ही सड़की पे। वही सड़की बैठ के नजारा मारत ही, घर मा नाई देखी कि घर मा का होत है। लेकिन जीजी करबो का, तोहार तो बस चलत नाई है, जे बित्ता भरे की तेहू लाते धूर बनाए ही, तब मैं का कह सकत हूँ, कुछ कह पइबो? यही से तो, यही के नाता आँखी में पट्टी बांध लिहन, काने में तेल छोड़ लिहन कि जाओ भतारी काटो लोग, मरत ही तो वहीं मरो, फलानी नाई देखे जात ही, भला मोटका जिज्जी देखे जइहें, और देखबई कैसे जब अखिया मा पट्टी बांध लिहन है, और सुनबई कैसे जब कनवा मा तेल छोड़ लिहन है। भतरा काटिन इतना जरत ही, इतना जरत ही, लेकिन इतना जल्दी बुताई जइहें कि ओकर कौनो जवाबे नहीं है। जीजी, उ जौन गौवा के बगलिया के लड़िकवा नाई है, लहरा के घरा का, तवन, अरे उ किसिम किसिम के भैया, उ किसिम किसिम के कपड़ा खरीद के दियत है कि अब पूछो ना। जतना है नियर नियर के कपड़ा दियत है जीजी, कि हमार निगाह नाई काम करत है, कि हमार निगाह काम करिए, तो तोहार काव काम करी? या बहिनी, ललिका दखिनाही, चाहे जवन कहो, चाहे जवन कहो, चाहे जवन सुनो, ठीक है? चाहे जवन कुछ कहि ढारो, लेकिन गट्टी तर नाई आई वन्हन के कि गट्टी तर आई जाए। अब होई गए बहिनी, कुछ ना कहो, जाओ अपने अपने घरे दादा, नहीं तो आज 3 दिन से वैसे भूखे मरी थन, इहू टेमुआ बीत जाई भूखे, खाना के नसीब नाई होई कि एक कवर खाना चाट लेई। हाँ हो दखिनाही जीजी, बड़की जीजी सही कहत ही। मने देखो एकदम झुराई के लकड़ी होई गई, यही मेर वक रही पहिले, लेकिन जवन मेर के सास पाई गई ही कि रात दिन, रात दिन करिया खाए रहत ही, सूतत जागत उठत बैठत हमसे बतावत ही। कौनो ऐसन बात नाई है कि छिपाई के रखे रहे ना बतावे। देखो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे सबके घर में बहिन बिटिया होइहैं तो उन्हें कंट्रोल में रखियो, ई नाई कि मन बढ़ कइ दियो, ठीक है? मन बढ़ करे के सजा बहुत भारी पइबो, आज नाई तो कल। सबर करा जात है, सबर के डारी मेवा फरत है, एका सभे जानत होबो।